सोनालिका। अरे, नई गाड़ी तीन चक्का चलत है। क्या हम जा नहीं सकत प्रधान के यहाँ, देखा नहीं सकत। जब नौकरी न मिले जवानी में, ता कूद पड़ा प्रधानी में। जब और रोहित भैया, का हाल है? ठीक है भैया, बहुत का हाल है। का हाल है? देखा तो का हाल है? का भाई, का करता है? सरकारी चीज या तब तो कोई अरे, तो का प्रधान लगा है, पानी खानी उतना। का प्रधान लगा, लगा दे, प्रधान बता। चली प्रधान से मिले का? कौन काम है प्रधान? देखा था, लगा लगा चला गया है इनका जो। का बा लगा दे? एका देखा था? हाँ, देखा। सुल्तानपुर वाली गोमती नदी यही आटे। यार, सुल्तानपुर वाली आई। अरे तो वहाँ तो चाकल के आया। वहाँ चाकल है, यहाँ पाता रह गई, गाँव आटे, सुल्तानपुर थोड़ी आटे। सही है भैया। का सही यहाँ देखत है, यही सब जौन है, सही है ई सब। का भाई हमा? देखत है, ई नाली आ खेतल पानी ना पहुँचा है। हाँ यार, पानी का नाम रंग जाता। चल, आज ओकर प्रधानवा बताई जौन आज साल चलो, जौन है। बतिया तू कह लेबा ना प्रधान से? हाँ, चल हम बतिया कर। चल, आज बताई। देखत है, नाली आई जौन है, रोड खरिंदे माटी है। यार, का लाइन के मुहारे से खरिंदा नहीं न लाग सकत, यहरी, यहरी बबलू का हमार निकाल बैठा रहा है, जौनी तरह नापदान बना है कि आवे जाए लायक नहीं न आए। प्रधान का वहाँ कुलिन बना दिया था, इतनी दूरी खरिंदा नान बना सकत, और देखा इतनी दूरी रोड नान बना सकत, खरिंदा लगा दिए। सही बात है दादी। और जो ना प्रधान है, कुलिन बनवा दिया था हमार, नहीं, नहीं भैया, हम जा नहीं सकत प्रधान के यहाँ, देखा नहीं सकत, देख नहीं पाओ तो नहीं, का मत रान के दुआरे बस दादी, अब जाके हम प्रधान से बतिया बता दे। हमार निकाल पैसा, नाप दाम। बस कर दादी, जाते, बस कर, जाते, प्रधान से बताई दो भाई तो। जानता हूँ भैया। का जानते हैं? चला, आज प्रधान को बताए, देखा था दादी का कहती हैं। देखा था, नाली है। ये बता, देखा भाई, देखिए आराम से। बक बक बोलो मत, विचार सुनो मोरा। चला रोहित, जो ना प्रधान के लगे बताई चला यार। हाँ, पनिया देखा है, कहाँ से निकलत आया? अरे, सही कहा, सही कहा तने, देखिया, देखिया। अरे भैया, मैं सही कहा तने भैया, हम कहाँ गाड़ी जा पाए? हाँ यार भैया, मने चल ना पाता है, मने मन गाड़ी जा पाए। और का? देखा था ना, ना गाड़ी का, साइकिलो ना जा। घाटा लाग किसानी मा तो खड़ा भयन प्रधानी मा। कौन का तू जुगाड़ करे का है? कहा था भैया, थोड़ा बोतल उतल के जुगाड़ करे। हाँ, बोतल, मेहरारू के साड़ी, आदमी के कोट पैंट, सब पूरा सपोर्ट रहे, लेकिन पूरा इतना जान लिया कि प्रधानी अपने हाथ आवे के चाही। हाँ भैया, प्रधानी अपने हाथ आए, लेकिन बोतल उतल जौन वो करे ना। चभोकन हरे हैं, उनसे सबसे चर्चा कर दिया, वो सब हमका लागत आपके खिलाफ जाता है। हाँ भैया, खिलाफ तो जाता है, तो बोतल उतल आपकी बरो तो आज रतिया में उनका दे दी का? गावे गावे रोड चक रोड बन जाई। अरे, हमारा रोड बड़ा बिगड़ गइल, कभी बनवा देता नेताजी। जय राम। जय राम, जय राम। राम राम। राम राम, राम राम। बताओ भैया, का समस्या है? समस्या ये है, यहाँ का बताई तू का? नहीं, बताओ यार, जो समस्या हो पूरा चाहता है ना तू? बिल्कुल जीते चाहते हैं। तोरे घर के सामने गिर गए, देखा था, गोड़ टूट गया जौन। कैसे गिर गया बताओ बा? अरे, ये का सबका सही वही करुआ कि नहीं? यार, अब के बहुत परेशान हैं भैया, लेकिन अब का बताई, लेकिन अब की अगर जिता देबो तो एकदम नंबर एक के रोड बने। का बा जीते ना खड़ा रहे? अरे, ओकर जीती नहीं यार, अब तो यार बहुत परेशान रहेन, का बताई भाई। जब तू वही ना बनाए, तो अब का बनाए? नहीं, अब की बनाओ भाई। निकल गया तू दरबदलू सरकार। कहाँ दरबदलू है, बतावा? और का बताई, देखा था, यही सब देख लो, तोरे घरे चिक्का ना, बढ़िया गेट लगा, इतना सही घर बना है। भाई, यहाँ छोड़ के। यार, ये लगा था प्रधान को कहीं। कहा था यार, लेकिन इसे बनवा दिया। नहीं, बनवा दे, बनवाओ ना। हाँ। अब की इनका सबको चूतिया बनाई, अब की फिर हाँ, हाँ भैया, बताओ, का बा? का बताई, का कहा था तू? यार, हम तो आपस में दोनों जने बतलात हैं। आपस में बात करता है। का कहा था प्रधान? का है? ये कहीं ये बोतल मिले, प्लस कोट पैंट के कपड़ा, हमरे साथे एकदम, एकदम रंगबाजी झाड़ के चलबा एकदम पूरा। का करी? रुका, हम बताओ तो। बताओ। रोहित? हाँ भैया। का की यार? लागत है भैया, थोड़ा, थोड़ा झांसा में फंसा। हाँ, हाँ, हाँ। आए क्या इनका? वो एक दिन अरे, जब फंसाओ तब खरी आए, दबदबा बना के चला जाए। कोई बताइए ना। बोला। अरे, लाग जा भैया। कुछ ना यार, वही तोहरे चर्चा चलत ही है। अरे, हमारे चाचा चलती है, कौन चाचा चलती है? अरे, खंभवा चाचा वाली भैया। हाँ, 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 ये चला, चला। चला। लेकिन यह देखे रहे, तो हम सब जने, हाँ, या ये हमारा साइडो आए। इनका देखे रहे, वोटवा कहूँ जाए न पावे, जौन होए व्यवस्था सब अरे, प्रधान तुझे चला यार। चला। देखे रहे भैया। अरे, तू देखे रहे। हाँ, हाँ, चला, चला, चला। योजना का पैसा कुल दादा, अब की एकर रोडवा बनवा दीन जाए। योजना का पैसा नहीं, करा जाए, बिल्कुल करा जाए। अरे दादा, रुका तो। अरे, वोटवा दिया दादा। अरे दादा, वोटवा देबो तो हो जाए। अरे दादा, रुका, रुका, रुका ना, उतरवा ले। कंजूसी कर जा, तू बहुत ज्यादा कंजूसी। तो ऐसे हाथी ला खड़ी करे यार। एक और ले आई है। अरे जयराम चाचा। जयराम भैया, जयराम। आवा, आवा, बैठा, आवा। ए, कुर्सी ले आ। जयराम चाचा, जयराम। एक बटवा तोहरे और हुआ यार, एक बटवा भैया। अरे, बटवा वाला तो ठीक है चाचा, अपनी प्रधानिया खड़ाइया हो, खड़ा हुई है। बहुत जुग जुग जिया बेटवा, बहुत अच्छी बात है। देखे, छोड़ के गाँव देश में सपोर्ट करे। अरे बेटवा, पूरा सपोर्ट है तोहे। आओ, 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 बैठो। तोहरे इतना सपोर्ट नहीं है, अब कहाँ जा भैया गाँव देश में? तो हम, नहीं बेटवा, बिल्कुल। तो हम भी सोचत है कुछ, जैसे कुछ आदमी भड़कत है, उनका कुछ कैश वैश दे देंगे। कैश वैश जमाना चलते है बेटवा। हाँ, दिए पड़े। लेकिन तुरंत ना देहा कैश। पहले बतिया कर ले, उनके मूड देखा का होता है, उनके मन में का चलता है। अच्छा। हाँ, उस हिसाब से। अब बाकी बेटवा चिंता ना करा। हाँ, एकदम अबकी पास हो जाबा। अरे, लेकिन एक चीज और ध्यान दे। गाँव के विकास, देखा था रास्ता कैसे, रास्ता बढ़िया गड़ा गुड्डा पड़ा है भैया। अरे, इसे गाँव परेशान है। चाचा थोड़े परेशान रहे अब। हाँ, बस ध्यान दे बेटा। पास हो जाबा, हमार गारंटी है आपकी। तुमका वोट, हमारा पूरा फुल सपोर्ट होगा। देखा चाची वहन को देखे रहे, भागे ना। अरे, तो हम रहा जहाँ, चाची कहाँ जाएगी? हाँ, चाची हमारे पीछे रहेंगे। चाची भाई, हमारे बड़का भैया भाई, भाभी भाई, अम्मा बाटी हमारे, सात वोट है हमारे घरे में। टेंशन ना ले। अरे, और सबको सपोर्ट करे सब पूरा सपोर्ट तो है, जहाँ जहाँ बोलो हम चलब, आधी रात खड़ा करना है। ठीक है बेटवा, चलता है फिर, हम दुकान पे थोड़ा लेट होता है, और टेंशन ना ले बिल्कुल, हाँ? ठीक है बेटवा, ठीक है। बैठा हो। अरे भैया, सात वोट तो क्लियर। के नाही मानेला, मेहर जैसन न जानेला। तीन चक्का चला रही है। नहीं यार, पहली बार हम तो देखत है। टेक्नोलॉजी है। सोनार का। अरे नई गाड़ी तीन चक्का चलत है। यार, पहली बार हम देखत है। चला प्रधान देखी है ना, चला। चला देखी जा। यार, गाड़ी देखे मन खाता बहुत। चला प्रधान उठा ले, चली। नहीं। प्रधानवा है तो यार। पता दोनों मिला का बतिया रहे हैं। आओ, आओ। आओ, प्रधान। बैठा है यार भाई। अरे, अरे भैया, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। और का हाल चाल है? बढ़िया बा। जौन कहें उनका ध्यान है। अरे, जब जरूरत हो बताओ, कुछ दे भी कैश वैश दे भी। यहू जरूरत कुछ बा? ये बात है, लेकिन देखे रहे, तो भागे ना पावे। फोटोवा यार, रोहित भाई के बताओ, कितनी जौन है, दबदबा। टेंशन ना ले। फोटो इनका कुछ दे दिया यार। कितना दी? अरे, 10-10 का ये दे दिया, 10 मकान चल जाए ना। अरे यार, इससे कम में तो जहाँ जाए ना हुआ, कहा भैया, एका चाहिए का? और क्या? सबको पियोबा खाओबा का? बिना पियाए खाए बिना मिले। जब आए, ठीक है, हो जाओ। महीनों के पेमेंट आए, तो ले लेबा। पर जनबे करे कितना बड़ा परिवार है, 80-90 परिवार है। रावण के खानदान का ही है। हाँ, 500-600 वोट हम गारंटी ले सकी दवा देवे, लेकिन 500-600 भैया। फुल सपोर्ट, हम 100 वोट देवा सके। भाई, तुमने दोनों जने के दबदबा है। पहले सुनबा, वोटवा देवे, लेकिन वोटवा देवे से पहले जौन है पैसो चाहिए, 5000 रुपया चाहिए कम से कम। ठीक है, हो, कैसे? नहीं जा। के बाद में चेंज। जौन जितना लेन देन होत ना, वो तब करो। चलते हैं भैया प्रधान। हाँ, ठीक है, जरूरत हो तो बताया। अरे, और मिले चल बे, चलते हैं। जय राम भैया, जय राम भैया।